अरे प्रीति, हम तुहें बहुत मुहाई थे। हाँ, हाँ, तोहरे ताईं बहुत ढेर के सामान हम रखे हन। हम सोचित हन ना, ई सब तोहरे नाव कइ दी। जानिउ प्रीति, हम तुहें बहुत मुहाई थे। हाँ, जतना हमरे फ्रेंड सब बाटे ना, सब अपने गर्लफ्रेंड का ना बहुत ढेर के गिफ्ट करत हैं। हमहू सोचन कि आज तुहूँ का हम गिफ्ट कइ दिए। हाँ, वहीं मिलो है, जहाँ मिला जात रहा है। हाँ, हाँ, हम आइत हन, आइत हन। हाँ, तू वहीं मिलो, हाँ। एक जने हमरे कहत हैं कि तुहैं बहुत मुहान हन, गिफ्ट करबही। हम पहली बार जाइत हन, हमरे शर्म अस लागत है कि हम इतना ढेर के सामान दे दिए, तुम लइके आओ कैसे? आइ गा हैं, सामानवा तो कुछ नहीं देखात है। आइ गयो? हाँ, आइ गेन। कहूँ सामानवा नहीं देखात है, तो कहत रहे कि तुहैं सामान गिफ्ट करबे ही, चले आओ। काहे बहिरिया मुँहा घुमा लिहू? शर्म लागत है ना। हम तुहैं बहुत मुहाई थे। हाँ, तो हमहू मुहात हन, तब भय तो आई हन। हम बहुत प्यार करी थे तुमसे। काउ झाँकत या तू यही दिवेदी? ओ, कुछु नहीं भाई, कुछु नहीं झाँकती हन। अच्छा। हमें लागत है कि कौनो बड़ा सामान गिफ्ट करबे हैं, जैसे मोबाइल होइगा बड़कई, और कौनो चीज गिफ्ट करबे होइहैं, तो पायल वायल लेके आवे, अन्ना से सोचिती हन। और बताओ, हाल चाल भले है? ठीक है, तू ठीक रही हो? हाँ, हम एकदम ठीक है। अच्छा, बताओ, काहो गिफ्टिया करबे रहा, जल्दी दे देते, हम जाइत, काहे से ना कि हम अपने घरे बताए के ना आई हैं। गिफ्टिया? अरे, हाँ। तुहैं बहुत कुछ दे देबे हम। अरे, अपने घर के थरिया लोटा तुहका दे देहब, मच्छर से बचे खातिर मच्छरदानी ले देहब, और गरमी में हाँके खातिर बेना दे देहब। तुहका मुहाई थी इतना अपन कपड़ा दे देहब। ठीक है? कपड़ा का कर, भगवती काटे तह लेके हम। काहे, का भा? नहीं तो अपन कपड़ा और अपन गिफ्ट, अपन थरिया, लोटा, बर्तन, ठीक है, मच्छरदानी, बियना सब धरे रहो, हमें नहीं चाहिए कुछ। हम तो जानी भगवती काटू आई, फोन वोन लावा है हमरी ताई। ये अपने घर का थरिया, लोटा, बर्तन हमरे नाव करता है। कम है? नहीं, तू अपन थरिया, लोटा, बर्तन, मच्छरदानी और बियना सब अपने लगे रखे रहो, ठीक है? और कपड़ा। अरे, हमार कपड़ा बहुत कीमती बाटे। सलमान खान बम्बई में अपन टी शर्ट उठाए के फेंकी ने सतह महला पर से, वही टी शर्ट पे मार पीट हुआ होइ गया है। हम तुहैं तो अपन कपड़ा खुदे दे दिए तहन हम। अच्छा, डबल सलमान खान होइ गया हो? आज के बाद हमरे लगे दोबारा फोन न करो, बता दीत ही। और अपन थरिया, लोटा, बर्तन सब अपने पास रखो, काहे से कि कल के लिए तोहरे बहिन के शादी पड़े ना, तो वही में सब सामान दे देहो, थरिया दे देहो, लोटा दे देहो, मच्छरदानी दे देहो, नहीं मच्छर काटे। हे सुनो, कूलर उलर ना दिहो, बियना दे दिहो गर्मी में हाँके खातिर, ठीक है? और जानो, ई कपड़वा ना भुलावे का, जरूर दे दिहो, ठीक? जितनी बात हम कहे, ओका याद रखे रहो, एको चीज छूटे ना पावे। अपने बहिन के शादी में सब दे दिहो। हाँ, तेरी की, आपन डायलॉग साला अपने पे भारी होई गवा। साला कामे गड़बड़ाई गा।